गई जाए, ई पुलिस वाले हुआ या छुक छुक गाड़ी अबहिन तक आई नाई दादा। कब का हम फोन लगाया बाटेन, कब का। बहिनी, आपन बात होते ना त बर्दाश्त कइ लेतेन, लेकिन परिगा वहाँ लड़कवन के बात। हम नाई बर्दाश्त किहन त मतलब कि मोटकी पतोहिया बिल्कुल ना बर्दाश्त करी। अरे उनका लोगन के ऐसन सबक सिखाई, ऐसन सबक सिखाई ना कि दोबारा वोसे उलझिए नाई। बहुत सबर करत ही, बहुत ज्यादा ही सबर करत हई। ये क्या कारण बहिनी लोगे? हमरे कारण। काहे कि जानत हई बूढ़ा आपन समझ बूझ ली है, यही के नाते। कुछ होई जाए, एक बेरी उनका लोगन के जेली में डरुआई का चक्की त जरूर पिसवइबे। जब तक चक्की उनका लोग पिसिहैं नाई ना, तब तक नाई आई रास उनका लोगन के हमन के एक्कौ बात। जरिया जाए, अबहिन तक नाई देखाई पड़त हईन, 100 नंबरवा फोनवा लगाएन, फोनवा तबो ना देखाई पड़त हईन। ये भौजी, भौजी, का हुआ छोटका ना? कहाँ हई भौजी, कहाँ हई? ये बाटे नहीं है, और कहाँ रहबे? घर ही रहबे, कहूँ चली नाई जाबे जेली वाली मा। भाई त बात है हमार भौजी, जानत हई घरा पुलिस आइन है, पुलिस। ई का कहत है छोटका ना? सही में आइन है? ये भौजी तुमसे झूठ बोले हम्मे मिली का? का मिली? पेड़ा वेड़ा मिली या लड्डू पेड़ा मिली? कुछ नहीं मिली, लेकिन सही में आइन है, आइन होइहैं त नीक है। का बात करती हऊ? आय, मने पुलिस वाले अइहैं तोहरे घरे, त नीक ही है नी। ओके लिए 112 पे फोन लगावे के पड़त बाटे, 112 पे। आय, लेकिन हम त 100 नंबर पे फोनवा लगाए रहेन, तबे त कही थे इतना टाइम होइगा, काहे नहीं आइन। एक बात बतावा, ई कौनो नीक बात हुआ पुलिस उलिस घरे बुलावत आयु? आय, कौनो कांड होइगा पतोहिया त एक त जेल में नहीं डरवइबे हई दादा, इतनी नीक सुख पतोह हई। ये हमारी छोटकना नंदरानी ज्यादा सोचती हौ, ढेर ना सोचाओ, जानियो? जे ढेर सोचबू, त ढेर सोचत रही जाबू। जानती हौ क्या का खरती बोलाए हैं? तोहरे दोनों भतीजी निखरती। एक बेरी जेल में डरवइबा तब आई अकेले ठेकाने पे। और हाँ नंदरानी, बताई दे चाही थे तुमसे, बीच में पड़े ना, नाई त जानती नाई हौ। ओन्हरे हुए मोटकी ललकी दखिनहिया कई नंद, और तू हुआ हमारे नंद। मतलब कि बड़की भौजी? मतलब कि साफ ही है नंदरानी, भतीजी के संगरे संगरे तू जेली में चक्की पीसे। का बात करत है हमारी भौजी? तू हम्मे जेली में डरबू, हमारी कसूरी का है? अबे अपने भतीजिया का बचैबू, मोटकी ललकी दखिनहिया खिलाफ जाबू, त जाहिर सी बात है तोहरो कसूर होई, कसूर। ठीक है, अब सोचा यहीं किनारे बैठ के, हम जाईती है, हाँ। ये हमारी भौजी, हमारी कंपलियन ना किहौ, ना किहौ हमारी कंपलियन। इतना उम्र बीत गए, आज तक हम जेली का मुँह नहीं देखे हैं। अरे त नहीं देखे है हमारे नंदो, तो अब की देख ली है और का। आग लगाई जाए बहिनी लोगे, हम तो नहीं बोले जब नहीं थी भौजैया हमारी हम्मे जेली में डरुआई दी। ए बहिनी, हम नाई बोलब, नाई बोलब, नाई जानत नाई हम। अबहिन तक जेले के मुँह नाई देखे आए न, जेली में जाए के पड़ी जाई। इही अपने भतीजिन के कारण भतारी काटिन अपना तब जाबे करिहैं, नरिगे में हमहू के लइके जइहैं पीछे घसीट के, जब बोल देबै कुछ, हे नाही ताऊ। ये इंस्पेक्टर साहब, बहुत कचाई गए हैं हमरे बिटियन से, बहुत ज्यादा। वैसे तोहर बिटिया किहे काव हई? देखा, वैसे फालतू में केहू के फंसाइब अच्छी बात नाई है। हम चाची जी है तुहें कहे जाबे, कहे चाहिब कि तू अपने बिटियन के मनावा, जनावा, कह दिया बिटिया मानी जा हमारी बहिनी, ऐसन ना करो, बाद में तुहें नुकसान हुई, क्या जाने तोहर बिटिया मानी जाए। ए इंस्पेक्टर साहब, जे लाता का भूत हुआ था, वो बात से नाई मानती। हमारे नंदे ऐसन भूत हुआ कि लाता से ना मानती। ये मोटका बहिनी, हमेशा जोश में नाई काम लिया के चाही, होश में काम लिया के चाही। हैं? अरे ऐसा कैसे नाई मानी है? जानत है जेलिया में एक एक कैदी है कि अब कहत है जिंदगी में काम ना करब जौने खरती हमें जेली में आवे के पड़े। त यही के नाते त दरोगा बाबू हमरे बिटियन के ले जातनी बंद कर दे जेलिया में, ताकि वनरा कहीं दोबारा ई काम नाई करब, ताकि हमें जेल में आवे के पड़े। देखा बहिनी, हमें समझ नाई आवत है, तोहरे घर का मटर हुआ तो तोहरे लोग काहे नाई समझौते हो, काहे ना बुझते हो? सर, मटर नाई हुआ था, मैटर हुआ था, मैटर। जरिया जाए, चाहे मटर हुआ, चाहे मैटर हुआ, हम इंग्लिश नाई पढ़े हैं त का जानी, आए? जौन थोड़ बहुत होता है त जबनिए ना टूटत ही। तू ही बतुआई लो, तू ही का करे, तू अपने संगरिया लेके आई है? ठीक है, हम बतुआई लीत बाटा। तोहरा दुनो जनी गवाही नाई देबू, तोहरा दुनो जनी त बोले के चाही, खाली मुँह बाय बाय ताकत ही हाउ, खाली अनी दुनो जनी बोली हैं। अरे तोहरा लोग बोला त जानी नंदियन का गलती बाटा। मनहरे का बोली है दरोगा बाबू? ऐसे नहीं हमारे मुड़वा के बरवा उज्जर होइगा बाटे। आय? वनिका लोग हमरे हाँ मा हाँ मिलई है खाली। ए इंस्पेक्टर साहब, बस हम इतना चाहित है कि हमरे नंद का सबक सिखाओ, सबक। और ऐसन सबक सिखाओ कि दोबारा लड़कन परिकन पे हमला करे का जुर्रत ना करें। उ त ठीक है, लेकिन तोहार उ जौन नंद हई दूनो, उनके लोगन के गलतिया का भई त बतावा। का गलती जाने के बाटे इंस्पेक्टर हाँ, हाँ बच्चा, तुहूँ सुनाई दियो, तोहारी का बाकी रहि गए रहा। देखा इंस्पेक्टर साहब, जानत हयो, हमारे बाप पहलवान रहिन, हमारे भाई पहलवान रहिन, पहलवाने घर के बिटिया होई हम। आ हम चाहतन त नंद लोगन के यस बैंड बाजा बजौतन, यस बैंड बाजा बजौतन कि 6-7 महीना, 1 साल खटिया पैकी उठ नाहीं पौती, लेकिन सोचेन, बहुत देर तक सोचेन, बहुत दूरी तक सोचेन। अगर मार वार देबा त कानून के हाथ में लिया के परी, हम नाहीं लिया चाही। आग लागे जा बहिनी, तुम दूरे तक काहे सोचे गयू, नक्सियरे तक सोचे के रहा। नहीं इंस्पेक्टर साहब, सोचेन, दूरे तक सोचेन, तब तो छोड़े हैं नंदियन के। जानत है इंस्पेक्टर साहब, एक ठो खरोच नाहीं आ बाटे वनके लोगन के, छोड़े हैं याने। पैसा के बात बताओ, नंदिया हई कहाँ तोहारी? देखाती नाई है, कहाँ छोड़े हई? रसरी से बान्हि के घामे में छोड़े हैं याने, और कहाँ छोड़ा? का कहियो? जवन सुना इंस्पेक्टर साहब, उहे कही हमार ललका जीजी। हमरे दोनों जनी उनके लोगन के बान्हि के रसरी से ही खपड़ा पर छोड़िया बाटेन, जहाँ उनके लोग लड़कवन के छोड़े रही। मतलब कि यहाँ घर में यक से बढ़ि के यक बाटिन हो सोनू। सर, हम्मे तो लागत है साइको हईन, साइको घरा भरी। मने देखा ही है, मने घामे में छोड़ दी है, इतना तेज घाम है। आज सबेरे 8 बजे हम उठे ने, लागा कि अब्बे दिया बरी जाई बहरिया गया ने, लेकिन यानी कई लोग दादा ही घामा में छोड़े आई, कै बज गया? 11 बज गया बाटे, 11। का करे के बाटे? सुने बाटे न बिटिनियन का गलतिया रहा, किन किन लड़कन के लेके जाके खपड़ा छोड़े रही घामा में बान्हि के, तब का हुई? इन्हों लोग वह करिन है, लेकिन ऐसा नाई करे के रहा, नाई करे के रहा सर। हाँ बेटा, नाई करे के रहा, तन पे मारे के रहा मुके मुका मुंगरी मुंगरी। हाँ, तब आवत अकिलिया ठिकाने पे। मने पिल्ला पिल्ला भरे के लड़िका निकाय, बान्ह बान्ह वनिका लोग कहाँ लेके गई हैं, छोड़ी हैं खपड़ा पे, उहो घामे मा। जानती हो, ऐसन करब कितना बड़ा अपराधी है, कितना बड़ा। तो मतलब कि तोहरे नजरिया में इनके लोग जौन किहीं, वो अपराध नाई है। देखा इंस्पेक्टर साहब, हमरे यहाँ तुहा बुलाया बाटन कंप्लेन दर्ज करावे खरती, आ नंद के अपने पकड़ावे खरती, तब फालतू के भाषण ना दिहाओ। ए हमार माई, हे नताइन, जब हम बात करी था तो काहे तोहर मुँह फट्टू बनी हो? काहे मुँह फर फर बोलती हो? हाँ? ये के नाते हम कहें दखिनाही त चुप्पे रहे, दखिनाही बोलती तो बवंडर ही आई जात। लेकिन जीजी, कब तक बर्दाश्त करे, क्या का, कब तक सबर करे? इनका लोगन का बुलाई गा बाटे कि इनका लोगन का जेली में डाल दियो, तो इनका लोग ये और ऊपर से भाषण दिया ते हैं। अरे तो इनका लोग पुलिस हुए, अपन काम तो करबे करी हैं, तू का चाहती हो? हाँ? डायरेक्ट जेलिये में डाल दिए। हे जीजी, हमरा माई दादा हमें पुलिस बनावे चाहत रही, लेकिन हमारे सपना सपने रहि गए, ही बूढ़ा के वजह से नहीं गई, रिश्ता लेके बैठी गई हमरे घरे। हाँ, हमरे कुंडली में सांप बन के गोलटिया के बैठी गई। नहीं तो हमहू आज पुलिस इंस्पेक्टर होते ना, तो जैसे हई चंपा बसंती वनिका वाली का कितना हम जेल में डारे होते आने। लेकिन जौन होत है, होई दे, काम कराओ सोनू, इनके लोगन से पूछाओ कि कहाँ हई, इनके बिटियावे कहाँ हई, इनके लोगन से ना पूछा, उल्टे जवाब दी हैं। एक काम कराओ, ही बुढ़िया से पूछाओ, जौन रोवत है भल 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 भल, पूछाओ। ठीक है सर। ए चाची जी, तुमसे जवन पूछब, बस सही सही जवाब दिहो, उल्टा जवाब ना दिहो हमारी चाची जी। बेटा पूछा, जब हम सही जवाब दे के बजाय उल्टा जवाब देबै ना तब कहियो, ये दूध भर गिलास हमरे मुँह पर फेंक दिहो। उ का है ना चाची, तू महतारी हो, जन्म दिया हो, पैदा किया हो, तब कहती हो तोहरे बिटियवन का गलती है। अब गलती है हमारी बच्चा, तब तो कही थी है, कहा तो तोहरे गोड़े गिरी जाई, लेकिन उन्हन के एक बेरी जेलिया में डार दियो। इतना टाइम बर्बाद हुआ था, हमरा वाल हुआ तन तबलिक पकड़ वकड़ के ले जाके थाना में बंद कर दिया हुआ त्यान। ओके बाद छानबीन या किनारे से करत्यान। दखिनाही रे, उहे सोच हमरा हुआ है, अबलिक हमहू ले जाके बंद कर दिया हुआ त्यान जेलिया में। लेकिन का करे इनके लोगन के, उल्टा सवाल पूछत हईन हमनी से, सीधा पूछे तो जवाब पावे। अब देखे के बाटे, आगे आगे हुआ तिकाव है। मतलब कि चाची जी, तुहू चाहत ही तोहर बिटिया जेली में जाए, और जेली में जाए तो बैठे ना सतियार चक्की पीसा पाथर तोड़े, आई है चाहती है। भैया, हम उहे चाहित है, अगर ऐसन कह देबा तो हमारी सपना सच होई जाई। हमरा करेजा के ठंडक परी, ठंडक जानती हो। तब की भैया हम कंप्लेन नहीं दर्ज कराएन, कहेन कि हमारी बिटिया गलती कीस त सुधरी जाई, सुधरी। हमरे बिटिया पेट से रही, वका धक्का दई दे रही धक्का। कई दिन तक उ कोमा मा पड़ी रही गई, 15-20 दिन तक, 1 महीना तक के, तब उठी है जाई का। ता 15-20 दिन कहि दिया, ता 1 महीना डायरेक्ट कहि दिया। ये जवन समझ लियो इंस्पेक्टर साहब, बट यह बात ही है। और हाँ भैया, तीन लड़िके हैं, तीन लड़िके, तीनों लड़िकवन के लइ जाए कहीं पक्का पर रख दिए रही, अनहन के दहिया यहाँ झुलुसी गए। और हमरे दुई ठो नंद हैं, वनहु लोगन के खोपड़ी फोड़ दिए रही मारे मारे, हाथ तूर दिए रही मारे मारे। मतलब कि बहुत खतरनाक मुजरिम है हो तोहारी बिटिया चाची जी। अरे भैया, खतरनाक के बात छोड़ा, नागिनी है, फेटरिनी है वनहरिये। जानती है, जितना बिख नागिन के अंदर ना हुआ था, वसे ढेर बिख वन्हन के अंदर ही है। पता नहीं हमरे परवरिश में कमी रही गई कि क्या मा कमी रही गई, वनहरे ये हम अमेरिका बनी गई। नाहीं चाची जी, तोहरे में कौनो कमी नाहीं है। जौनी मेर का तू देखात बाटी हयू ना हमरे सामने, वही हिसाब से तोहरे बिटिया का दिमाग खराब होइ गा बाटा। वैसे हमरे देखे चाहित बाटे एक बेरी, तोहरी बिटिया हई तो हई कहाँ? ठीक बाटे भैया, चलो हम बताइत है कहाँ हई हमारी बिटिया। हाँ चलो चाची जी, चलो देख ली तोहरी बिटिया कहाँ हई। आपो सब चलबो कि नाई, यहीं बैठी रहबो? भैया, जब हमार बूढ़ा गई है तो हमरे का करे के जाई, ये बड़की दीदी गई है हमारी। ठीक है, इहउ सही। और हाँ, ई जलेबिया उलेबिया चाहिए, ये खाए पी लियो तोहरे लोग। देखा भैया, हमरे अतिथि का सम्मान करित बाटे। अब तोहरे लोग हमरे घरे आए तो मेहमान हुआ मेहमान, हमरे सबका ऐसा खातिरदारी करित है, तोहरे ही लोग खाबो। कौनो जबरदस्ती त नाई है, लेकिन जब तोहरे लोग कहते हयू त खाए लेब खाए, लेकिन उससे पहले तोहरे नंद लोगन के देख ली हई त हई का। ठीक बाटे, जा इंस्पेक्टर साहब लोग जा देख लिया। चला बहिनी मोटका, चला बताई दियो कहाँ हई तोहरे नंद रानी लोग। हाँ चला इंस्पेक्टर साहब चलाओ। उहे का लागत है हमारी जीजी, उनके लोग यार जेली में जइहैं। जेली में ना जइहैं तो जेलिया तक हम भी राख लइके जाबे। कहा था कि ना तो हम कम में समझे हई।